भैया नमस्कार, सब ठीक ठाक बा? अरे वो बियहवा देखे आए रहन तोहरे बेटउआ के, काव कहत बाट्यो? आओ बैठो, आओ बैठो, आओ बैठो, पहले तो बातचीत कीन जाए। बहुत जने आवत बाटिन बा, देखो तो कमी नाई बा, एकदम लाइन लाग बा। अरे कुछ बात वात बने के चांस हो तब तो बैठी, बैठे के तो बहुत दुआरे बैठ चुके हैं। अरे मर्दवा बैठबो तबे तो बातचीत होई कि खड़े न खड़े कुल बतुआई लेबो। देखो भैया, बात ये सब है कि हम बहुत जने के, कम से कम 15 जने के यहाँ जाए भन बियाह देखे, और हमें लेकिन सरकारी नौकरिया चाही, लेकिन उनके डिमांड इतना ज्यादा बा कि हम काव बताई, जैसे लागत बा अपन बेटवा बेचत बाटिन। तो आपके काव डिमांड बा, थोड़ा बताई दिए, वही हिसाब से हम आगे देखी रास्ता। देखो भैया, सरकारी नौकरी बा और यह समय लड़किया बा कानपुर मा, और जानते हो केथोक नौकरी बा, हैं? लेखपाली के। लेखपाली में जानत हो कि नंबर 2 के पैसा बा। तहार बिटियवा राज करी, राज करी, रानी बन के रही। लेकिन हमार यह डिमांड बा भाई, हम 15 से 20 लाख नगद लिए। अगर इतना कै बौसाव हुओ तो आगे बातचीत करो। और रोज कम से कम कै पार्टी आवत हुए, 10 पार्टी रोज आवत हुए। 2-4 दिन में तो बियाह हम फाइनल करब। लेकिन अगर मनई हमें तो ठीक लागत है, अगर तोहार बौसाव हो तो आगे बात बताओ। हमें ये बात बताओ तो कि तू बियाह करत हो कि बेटउआ अपन बेचत हो? अगर बेचे के हो तो वो रेट तू लगावत हो कि बियाहे के लिए रेट लगावत हो, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। ऐसन तो हम दहेज लोभी पहिला आदमी देखेन, जस तू मांगत बाटे। एले तोहार हमार बात तो बिल्कुल नाई बनी और हम जात बाटी अब। भैया हो, एक आधे लड़के हइन जौन जिलों में नौकरी पावत हइन। गाँव में नाई, जिला में एक आध लड़के हैं जौन सरकारी नौकरी पावत हैं। तो भैया, जब इतना मेहनतिया किहे है, इतना खर्चवा किहे है, तो ओका तो लेबे करब कि फ्री में कैली? तोहर काव विचार बा? फ्री में कैली बियाहवा, ये चाहत बाट्यो? तो फ्री में नाई हमसे हो पाई। तू बैठा रहो, अब दिना भर, अब देखो हमरे घरे कै बार देखा आवत ही। अब देखो, पानी पियावत पियावत हमरे नल सुखाई गए बा। और तुहें काव लागत बा, इतना हल्के में हमें लिए बाट्यो? बहुत हल्के में नाई है हम। और 10 बीघा तो हमरे खाली पुदीना बोआ बा, तू काव जानत बाट्यो? हाँ, हम जान गएन, हम जान गएन, जब तोहरे 10 बीघा पुदीना बोआ बा तो गोहूँ धान केतना बोई जात हुई, हम जान गएन। ए लिए हमार तोहार बात नाई बन पाई भैया, राम राम, और हम जात बाटी अब। नहीं, कुछ देर और बैठ जाओ, कुछ देर और बैठ जाओ ना, एक दुई पार्टी आई जाए तो तुहें अपन मोछ उखाड़ के हम दे दियो। तू का जानत बाटे हम झूठ बोलते बाटी? और चलो अपन सिर दिखाई दी, एक से एक चकबा हमारी ही गोयण में कि काव बताई। जमींदार हुई जमींदार। भैया नमस्कार, हम जमींदार के घरे बियाह नाई कर पाइब और तोहार बहुत बहुत धन्यवाद पानी चाय पियावे करती। लेकिन जात जात हम तुमसे एक बात कह के जावा चाहत हई, तू 15-20 दिन खाली ऐसे अपन मांग करत रहो और तू 22वें दिन देखबो तोहरे दुआरे पे मनई न का कुकुर नाई है, कुकुर बर देखो के नाव पे, एका हम कह के ही जात बाटी। हम तो जात बाटी, काहे तू हम मनई के समझ नाई है, मनई के परख नाई है, ना तू मनई हो, तू दहेज का कीड़ा है, ओ कीड़ा। अच्छा, तू तो धमकी देवे हमें आ है हो, केथो धमकी तू दियत बाट्यो? देखो, हम तुहें कार्ड तोहरे घरे पठाई अपने बेटवा के, अगर ना कार्ड पठाएन तो अपन मोछ ही हम मुड़ाई देब। का मनइवा इतना कह के जात बा? आखिर ई बताओ, का सबसे तीन पाँच झूठ करत रहत हो? केतना तोरे पुदीना बोआ बा? एको बिस्सा खेत नाई बा। एक ठो लड़किया के चपरासी के नौकरी लाग बा और तौन कहत बाटे कि ओथो नौकरी का लाग बा तोहार लेखपाली के। अरे कुछ दिन में कहबो कानूनगो होइ गवा बेटउआ। अरे सुतारे एक ठो बियाह कइ लियो और घर में दू ठो रोटी बनावे वाली आई जाए और तनिका ई मक्करपन छोड़ दियो। हर जगह झूठ, चालबाजी, धोखेबाजी, दहेज लोभी भा है। आ नाई हम पानी चाय देब छोड़ देब। जौनी बवाल मचाए बाटे, झूठ झूठ बोल बोल दू ठो कुर्सी धई देते, दू ठो खटिया धई देते, दुपहरिया में जौन पंचायत करत हो चार जने के बलाई के। और देखो सही बात है, कुछ दिन में जैसे सब जान गए ना कि पूछी नहीं। असली तो हम जानत बाटी ना, चपरासी भई बा लड़का, आ ये लेखपाल लेके है बाटे। खदियरू के माई, तू हमरे आँखी के सामने से चली जायू, चली जायू तू, तूसे के कहत बा? और तू बहरे निकरियो, देखाए न परियो हमरे घर से, कि दरवाजे से तो बहरे कदम डारियो ना, और जितना कहत ही उतना चली जाए, नहीं मारत मारत तोहार गोड़ तूर दियो हम। हाँ, अपने मेहरारू कदर नहीं कर पाती, दूसरे बिटिया कहती नाही राज रानी बन के रही। इनके बाई का जौन राज रानी बनइबो। हम तो जाते बाटी, हम का करब? अरे हमार बाप ऐसा रहा कि तोहरे साथे लाई के हमार गटई बांध दीस, गटई बांध दीस कि फांसी दे दीस कि खूंटा म बांध दीस, हम जानी ना पाए। हमरे सामने से चली जाओ, नहीं है कुर्सिया बहाए बहाए अब्बे तोहार ना मूड़ रंग दियब हम। नास काटू नहीं के, झूठ बोली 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 बोली, सबका झूठे झूठे खेत देखा देखा कहथिन हमार हुए, हमार हुए। लड़के हमरे गटई काटत बाटी। हो देखा, इतना सीधा साधा लड़का हमार, और ये दहेजे का इतना लोभी भा है, 15 लाख, 20 लाख, का जानी कौने धने पर इतना मांग किहे बाटिन, ना घर मा भूजी भांग नाई बा। अहो देखो, झूठ बोली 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 बोली, एक ठो सुतार कुर्सी नाई बा, मांग के पटीदारी से कुर्सी लाई के तब बड़ देखोन के बैठावत हैं, बड़ मनई भा हैं ये। नमस्कार भैया, का हाल चाल बा? सब ठीक बा? आओ बाबू, आओ, बैठो, बैठो, बैठो। जाओ, पानी लेके आओ, जाओ। हम सुनन भाई, अपने बिटिया के बियाह हेरत बाटी, तो पता चला भाई, तोहार लड़का भय बा लेखपाली में, सरकारी नौकरिया के हमहू जरूरत बा, तो यही नाते आयन है। भैया, हम सुनन है कि लड़कवा कमात बा, सरकारी नौकरी बा, यही नाते आए बाटी। तो काव बात बा भाई, कुछ बातें आगे बढ़ाइबो और लेन देन तोहार काव बा, उहो बताए दो भाई। हमारे औकात होई तो हम आगे बढ़ब, नहीं तो फिर हम पीछे हटी जाब। देखो भैया, 15 लाख एक जने आए रहिन, दियत रहिन, लेकिन हम हाँ नाई कह पाएन। हमार लड़कवा नोट छापत बा, नोट। और बहुत मेहनत से पढ़ाई लिखाई के, तब जनबे करत हो, सरकारी नौकरी इतना आसान नाई बा। तो बहुत मेहनत से पढ़ लिख के तब भय बा, आज यह तक पहुँचा बा, कुछ दिन में बन जाई उ कानूनगो। तो 20 लाख तक जे केहू दियई, तो हम फिर आगे बातचीत भैया होइ पाई, और जस तोहार औकात हो, हमहू बताओ। नाई भैया, हमार 12 से 15 लाख तक के बजट बा, एसे आगे हम नाई होइ पाई। और 10 लाख हम दिए, 5 लाख हमार खर्चा बा, एसे ज्यादा के भाई हमार औकात नाई बा। तो भैया, हमार तोहार बात नाई बन पाई, हम चलत बाटी। अरे बैठा जा, तनिका चाय पानी पी लीन जा, कम से कम हमरे बारे में पता तो कैलो, कितनी खेती बाड़ी हमरे बा। अभी घरा नाई खाली ठीक से बनवाए पाए बाटी, लेकिन वो बहुत बड़ा प्लाट लिहे बाटी शहर में, वहीं बनवाइबे बाटी, यही नाते नाई बनवावत बाटी यहाँ घर। घरे बनवाए का फायदा बा? हाँ, वो तो बात ठीक बा भैया, तू बड़ मनई हो तो तू कुछ भी कह सकत हो, लेकिन हमार इतनी औकात नाई बा। चलो हम जात बाटी, नमस्कार। आज 15 दिन होई गई, एक बार देखो ना सारे देखात हैं। उहे 15 लखवा दियत रहा, वही से कइ लिए होइत फाइनल तो ठीक रहा। लड़कियो फोटियो नीक रहा, पढ़ी लिखी रही। जा, आज तो हम 15 दिन से अगोरत अगोरत पर देखो हमारा आँख कट जात बा दादा। एक बार देखुआ नाई आवत। आज बहुत पछतावा होत बा कि जो पहिलवा कौनो हाँ कइ लिए होई तो हमार गोरक ना परत आज। अब लागत बा एक ठो साइकिलियो नाई मिली। और तो बातें जाए दो, 15 लाख चरपहिया के चक्कर में रहन, यहाँ साइकिलियो के लागत बा अब आशा नाई देखात बा। अब लागत बा बेटवा हमार कुंवारे रहि जाई। काव कही हम, बड़ा दुख होत बा अब। झूठ बोल बोल, भौकाल मारि मारि कौनो विषय सोचे रहन, अच्छा खासा घर मा घुस जाब, लेकिन नाय होइ पाए। ई लागत बा कौनो पटीदार भेदी पड़ि गए बा।